अबहीं कितना दूर बा तहार ससुररिया, ना पहुँचा तू अबहीं? बस बस सार, पहुँच गए ना, तू तो कचाई गए बैठे बैठे। अरे राम, अरे राम, ई लड़कवा ना जानी केकरा खिया रोज डेली आवत बाय। ई तो पता लगावे के पड़ी हमें कि केकरा खिया आवत है। आ एक दिन हुआ तब एक दिन रोज ही नहीं पहुँचा रहत है। हे काकी हे, अरे तनी खेलावन के घर का रास्ता बताइ दे, भुलाइ गन है। आय भैया, अरे खेलावन के घर का रास्ता उधरिया चला जा, दहिया से मुड़ जाओ गलीवा, आ फिर गलीवा में से मुड़ जाओ बाएं कोरिया। अब बड़ा एक कन गेट लाग बाई घरा के, उज्जर उज्जर, वही खेलावन के घर हुए। अच्छा, अच्छा। के हुआ भैया खेलावन के? अरे काकी, रिश्तेदार हुए उनके। हाँ, हाँ, जा तो उधरिया से चला जा, तब मिल जाई रस्तवा। हे, हे, ललका, रुका तो हुआ। अरे, एक बात तुसे पूछबे रहन है। कौन बात बा जिज्जी? ई जौन लड़का रोज डेली आवत बा मोटरसाइकिलिया से, ई दो केकरे घरा जात है? हम रोज ही नहीं देखी त अन्हरिया काहे आवत है। वैसे कौनो दिन चाहे अगर जाए, लेकिन तो 18 दिन पहुँचा रहत है। कमर जौन अब्बे गवा बाई लड़कवा। हाँ, हाँ, तू देखियो है का हुआ? उ जानता नाई है, उ खेलावन खिया आवत बाई। अभी नाई जानित है कि कहिया कहिया आवत बा। लेकिन तब खेलावन खिया आवत है, हम पूछन भैया खेलावन कहि के हुआ? त दहिजरी पूत नाई बताई। लेकिन जिज्जी हुआ हल्ला बाई कि जानो खेलावन का दामाद हुआ। वाह, अच्छा, अच्छा। अरे, तब भाई खेलावन के बिटिया उटिया सबे अब्बे दौड़ते दुकनिया पे गइन ही। नवा नवा सबहे जनी कपड़ा पहिने रहिन। त हम पूछन, "का रे, कुछ ठाना बाई तोहरे खिया आज?" त कौनो नाई बोलिन। त हम कहेन, "अरे जा, गाड़ी काटो, तू बोलियो नाई कि कुछ ठाने आई, हमें नाई बतायू।" तबे तो बड़कना जनी हंसई लागिन, और छोटकना तो जौन में मुँह ऐंठ के भागिन। अच्छा, तब बियाहे से पहले भाई आवे लागे आए? अरे, तब तोहरा भला भाई हुआ। मने याद से आवत है, हमरे ख्याल से जब से बतिया चितिया चले लाग, तब भई से नहीं आवत है। या बहिनी, तो भाई गयो नहीं खेतवा में, हियाँ खड़ी हियो? नहीं, नहीं, जाता रहन, जिज्जी रुक लिए रास्ता में है। हैया परि जाए बहिनी, ये मेर पूते बिटिया दमावत पइहाँ। अरे तो जानते नाई है, दूसरे खेतवा गंधुआई देती न, आपन तो देखा बलाई बलाई घरे बैठावत ही न। अरे हैया परि जाए बहिनी, यही मेर दमाद बिटिया पइहाँ। लागत है नास कटऊ यहू तरसई रहे निका हैया पकड़ाई। क्या हुआ? क्या का सरापे डारत है यो? मोरा खेलावन का दमाद आया है बड़का नु जने। जानी आए तू का? अहि रे मोरी मैया, हम नाई जानन बहिनी, तब बियाहवा कहाँ भवा बहिनी? अरे तोहरा भला भाई कलयुग है, नाई जनते हयू, हैं? बियाहे से पहले अब आवत है सभे। तोहरा बिटिया बियाह है तो बियाहे से पहले आई है। हम गाड़ी जब जिंदे जा कहीं यही मेर करनी कहीं है तो हम ये मेर गर्जुआ से क्या करवाई ना करवाई। अरे तब जनती ना आई, जब से बिहावा के बतिया चितिया होए लग, तब से लाखन रुपया तक के घर दई दिहिन होई है। बोले खाए पिए कहीं है, कहीं हो ऐसा ना है कि पनीर ना बनता हुआ। या बहिनी, या चमेलिया, या सुनता रे। का है बड़की अम्मा? ये तोहरे के क्या आवा है रे? क्या ना हुआ है? हमारे मामा खिया के हुआ है। अच्छा, अच्छा। अरे, मने वहाँ कुछ बड़ा सुंदर मुंदर बा लड़का बा। त हम जानी कि तोरे बड़की बहिनिया बियाह आता ही भवा बाय। नाही, बड़की अम्मा। जा, जा बहिनी, इनहू का आदत बहुत बेकार बाय। बलाई लिया तहाइन, कनो हर्जा कामे का जात हो, तरुआ के लिए तहाइन खड़िया दिया तहाइन। अब अजुक नाई बाकी बाय, देखत है जिज्जी, सोझई माछी लीली लिए दादा इनका बेटिया नाई। अरे तब जनती नाई है कमाई कमाई खवावत ही ना। आया बाटे अब ये लाखन रुपया ले खर्चा कीनी। आया बाटे छियना, मिठाई, समोसा, चाउमीन, बर्गर, टिकिया, कुलिहन चीज लेके आया है। अरे तब कहाँ से अम्मा के मुँह खुली जाए? अहि रे मोरी मैया, कैसे कहत हइन कि मामा की आँख हुई हमरे। अरे भतारी काटो, यही मेरी आँखी में धूर झोंकत है वही। अहि रे बहिनी जिज्जी, अरे अब जुग नाई बाकी बाई, कलजुगवा त बिलान बाई दहिजरी का पूता। अरे ई नाई जानती हरु कि यक कई देखी यक, यक कई देखी यक, ई टोला का टोला बर्बाद होई जाई। अब वादे उनके बिटिया, सुंघरा के बिटिया। बियाह करे हैं, गया हैं, तुरंत दिल्ली चली गई हैं मर्द के लगे। बुढ़नचहा का एक रोटी बनाई ना दिया है इनके दिया हुआ है। आय, तो यहाँ जैसे देख के जइहे वैसे तो गुना पसरिहे बहिनी। हमार तो देख देख के बहिनी मूड़ पिराता है कुल इहाँ चीजिया। का करबो जिज्जी, अभी आए हैं दमाई के, कटाई के, बिनवाई के सगरौ चीज तब जइहे वही लागे आई। अच्छा, या जिज्जी तनी बैठ के बतवा, हमार त गोड़ पिराए लागा बाई। अरे सुना बाई कि बियाह का आधा खर्चा वो दिया था है। अब जिज्जी दूसरन के मुँह से सुनाई पड़ता है, जे इनका हित हितैषी बाई, तैसा बतवाता है ये ना, तो केहू तो हमारा सब का तो हिता बाई, आय तोहरे तो है नहीं खाली। ओहरे तोहरा भला भाई, 50,000 ले दिया है, जब बेटा बने का बयाना दिया रे, यका तो तू सब पता पायन हम। लेकिन तो हमें ई नाई हुआ रहा कि यह दमादवा हुआ है। इनका हैया पका एटीएम नंबर और खाता नंबर सगरा इन्हें भतारी काटो का दिया है। अरे तो जैसे जइहे तैसा गुना पसारे लगी हैं जीजी। उनके खेत बिटिया ऐसे ही नहीं ही। हमरे खेत बिटिया बाटे, मार दे टांग टूटी जाए, जुड़ता जबान हुमा से तो। अरे उनके खेत का कचरी कचरा बजिया जीजी। आप बित्ता भरे भरे मोबाइल लिहा काने में लगाए रही हैं। अरे तू सब बताई त भाई जीजी कि खेतवा में जइहें तौ, बजरिया जइहें तौ, अउ कहूँ जइहें यहीं ले गोइने नेवता करे तौ, जीजी उनका काने ऐसे मोबाइल नाई हटत है। कहा भतारी काटो त कैसे महतारी है कि तोहरे दीदा पहिया फुटना नाई पड़ जात है। हाँ बहिनी, हाँ बहिनी, कलजुगवा बाय। दूसरे ने के बिटिया ना हुआ तीन त गाँव गंधवाई दिया तीन सगर जनी मिल के, लेकिन त अपने का कैसे कही दिया है। तब जिज्जी वह त बतिया बाय। चुपाई मारो जिज्जी, बुढ़ऊ आवत हमारे। आवे दिया दियो ना। का करत हई हो सब हियाँ? गहूँ वहूँ कटिया? हैया पर जाए, मुड़वा सुनाई वाढ़ियन हम। हाँ, बड़कनू कटि गवा बाई, बझिया दिया ना, तब हाय खोले के ना, पनिया बरसी गवा रहा, तनके जाई खोली आई। लागत बा जैसे फफूंदी लाग बाई गहुआ मइहाँ। हाँ, हाँ, तबू तो होइन गवा होई। ना, से कटाऊ नहीं थे, जाका तो हमार देखे यहाँ का फूटत है। अरे, जो हमरे घर का हो, तो एका मार चप्पल पाथ बहाए डाली त हम। ना से कटाऊ, ये मर्द हुए बगैर मारा जात रहे। जे मेहरारू बिटिया का कसमा ना चलाए पावे, ते क्या थू करम लायक मर्द है? बताओ बहिनी, ये मरा जात है, सुटकान चला जात है। ये मेहरारू लड़का पैलंदा हुए, ये अपने देही ध्यान ना देते हैं। जाओ, जाओ, लाया हुआ यहाँ दमादऊ, जाओ, खाओ घास कटाऊ। तुम वैसे हो, तब बता पुतिया बिटिया वैसे हैं। अब वही लेकिन तब वही नहाए के खाए पानी कहूँ गाई नहा छुआरा वारा लइका आई। अरे कहीं ना वही बर्फी प्यारा लावे, बरहा व्यंजनवा बनवावे खत्ती लावे। और तो कुल है बाई जीजी। सुनन बाई आवत है तब लइव के जाता है, घुमावे टहरावे। और जीजी तू से बताई ता बाई, हमार लड़का ना बतावत रहा, जवन जवन जीजी नाच गाय के वही सथवा वीडियो डारे हईन इंस्टाग्राम मा पइहा के छक्का छूट जात है देखे बादी मइहा। अरे जीजी यहू में ना बिटियन का बिलाए जाए चाहे कि नाक नगुना कटाए दिए। कोहा जीजी अब्बा तहारी ऐसे कैंसिल होई जा बिहावा, त तुम्हें कुकरी कौआ क्या पूछी है? हिया तनिका एक हमहू देखाई दिया हुआ। अरे इन्हों बड़ा अच्छा जल्दी आवत बाई। नाही लिया सही कही त है, कहा तो देखाई दे तुम्हें हम। देखाओ जीजी देखाओ। या या हुई इनका बिटिया खेलावन का है, और या या हुई बिटिया इनका खेलावन का दामाद। देखत है मोटरसाइकिल बैठ के कमन में खिंचाए हैं फटिया। अही रे मोरी मैया, अब जो को नाई बाकी बाई दादा। अही रे बहिनी, खेलावन का बिटिया हुआ हुआ। ओए रे बहिनी, कतना गोरहार बाटे हुआ अम्मा। अरे जीजी, तब जानते ना मोबाइल में कतना गोरहार हुआ जाता है। देख लिया जीजी, देख लिया। ऐसा ही ना पूरा मोबाइलिया भरे में भरा बहिनी का फोटो गाना। तो से का बताई जीजी, बिटिया बेटारा हुआ, यही में केहू का बदनाम ना करे चाही, लेकिन तो जीजी हुआ, बगैर मुँह से निकर या ना निकर जाता है, अपना या पहिने निकर जाता मुँह से नी। अहि रे मोरी मैया दादा। अहि रे मोरी मैया जीजी, अरे वाह देखो सवार होई के जात हैं भतारी काटो। अरे बहिनी देखियन दादा, या सुगना आई बाकी है। अरे दादा, ये नाथ हो, ये हमार बिटिया पैदा हुए, उनका ही का भई जाए, गाँव गंधवाई के आइन। अहि रे मोरी मैया। लिया जीजी, अबहीं तक कनवा सुनत रही, मैं भी अब देख लियो। हाँ बहिनी, देख लिहन दादा, अब जुगना आए बाकी है। या बहिनी, अच्छा हियाँ ना बैठी रह, चलो अब घर मा डगी जा पाओ। हाँ बहिनी, जाओ दादा, जाओ, अब ना आए जुग बाकी है।